पैदा करावे क जिम्मेदारी नाहीं लीथब, हम एसे उठ के चला जावे। बड़ी गोरहर हयू तू सही, जैसे जान परत है चूना पोत के चली आयू। धार्मिक रीति रिवाज से विवाह संपन्न हो गया, जौन कुछ दान दक्षिणा है हमको दे दो। दियो हो, फेर दे दो पंडित जी का जौन मांगे। पंडित जी, खाली बर पक्ष के तरफ से होत है, कन्या पक्ष के तरफ से नाहीं होत है दान दक्षिणा तोहार। बोल लियो, तू ढेर होशियार बने का कोशिश ना करो, हमरे तरफ से कुछ नहीं दे जाए, अपने दियो। ए बहू, ये तो आज से दबाव कोशिश करत ही। दियो हो भैया, फेरू जौन बात भय रहा तौन दिया से नहीं। ए, घूम फिर के सब जनी हमहीं से देवावत हिउ। ये तो बियाह तहार भा, तब के दी? इस मांगो पंडित जी। लाओ हो, लाओ दियो। ए पंडित जी, दुई अखिया ही करत हो, उन्हू लोग से मांगो ना। 1000 रुपया हमार बियाह कराई होत है, चाहे लड़की की तरफ वाले दिए, चाहे लड़का के, हमें पैसा से मतलब है। कौनो बढ़िया नीक मंतरो तो नाहीं पढ़े है पंडित जी। रहे दे रे दीदी, नीक नाहीं पढ़ी, नाहीं तो देर तक मंतर पढ़ते तहीं बैठे बैठे कचाए जावा जात। जैसा काम वैसा दाम, 1000 रुपया बियाह कराई मिला रहा, शॉर्टकट मा बियाह कराई दिहन, चार मंत्र पढ़ के। अरे बपई, चार मंतर जानत हो पंडित जी, अशुभ होत है, एक ठो और पढ़ दियो, पूरा पाँच होइ जाए। ये बैठा है एकदम बउरहो ना जानो पंडित जी। पाँच पूरा कइ दी थै। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। वर पक्ष, कन्या पक्ष, पति पत्नी आपस में सुखी रहें। आई रे बपई, खाली सुखी रहे का आशीर्वाद दिया था हो, खाली सुखी रहे का आशीर्वाद दे दिया। हाँ। पंडित जी, और आशीर्वाद दे दो, काहे खाली सुखी रहे दिया था, खाली सुखी रहे बस, और कुछ ना रहा है। वो तो हमहू सोची था, बाल बच्चा रहे का आशीर्वादवे नहीं दीन। तो अभी बियाह भा है, यहीं कहि दी बाल बच्चा होइ जा तोहरे। खाली दुई लड़कन पैदा करा के आशीर्वाद दियो पंडित जी। देखो, हमरे आशीर्वाद दिए लड़के केहू के होत है। काहे पंडित जी, तोहरे बियाह कराए बियाह होत है सबका, और तोहरे आशीर्वाद नहीं, आशीर्वाद नहीं लागी? कुछ नहीं जानित पंडित जी, दुई लड़कन का आशीर्वाद दे दियो का। दीदी जौन कहती हूँ आशीर्वाद दियो। अरे बाप, हम दुई लड़कन का आशीर्वाद दे दियो, कहूँ जोड़ा जोड़ा दुई दान चार होइ जाता। ये तू आशीर्वाद दियो दुई लड़कन का, खाली अपना मन का ना है चार होइ जाई। हाँ। आशीर्वाद दे, 200 रुपया और बढ़ जाई, 1200 होइ जाई। भाई लड़का तो है ना, हम बियाह करावे की जिम्मेदारी ली था, लड़का पैदा करावे की जिम्मेदारी ना ली था, हम एसे उठ के चला जावे। क्या है, होई न गा है, चले जाबो तो का बिगड़ जाई? ये हो, ए, तो नहीं फेरू। 5000 का नोट धरे है, ये बचा चलब, छुट्टा कराए तब दिया। छुट्टा कराइबो तब दियाबो, मने छुट्टा लेके नहीं तुहा बैठे के चाही? ये छुट्टा लेके तो बैठबे करा रहे हैं, 10 रुपया, 5 रुपया, 10 रुपया, 5 रुपया, 21 रुपया, ऐसे ऐसे कह के कुल वराई गए। यानी कितना दक्षिणा लाग जाल करत है हरदम कुल चीज में। मौसी, हमार बियाह कराई दिए, अक्को गाना गाए नाई। हाँ अम्मा, एक टोक गाय दे रे, शुभ कइ दे, एकर बियाहवा भय गनवा नाई गाए के सही। ये उ कुल तोहरे लोग के कहाँ सूझत है? हमरे अम्मा अइबे नाई किहिस ना, इतना गाना गावत है बैठ के कि काव कही। अरे तो बाप फेरू तोहरे अम्मा के नाई यहाँ आवे के रहा, जानियो? खुद तो गौती ना। कहे रे मौसी, एक टोक गाय दे। निहुरी निहुरी मोरी बेटी बैठी, राजावारा का जनामा लाहुआई। हला बाला हलबला दूल्हा चला, हारा बहावा का जनामा लाहुआई। ई कौन गाना हो? अपने बिटिया का कहू निहुर निहुर मोर बेटी बैठी रजवारा का जनमल हो, हम कहतू हलबल हलबल दुल्हा चले हरवाहे का जनमल हो। तो और फेरू गाना हुआ, गाना में इहे कुल गाए जात है, जाने। पंडित जी, बतावा जा बिटियावा का कै बजे विदा करी? ए बिटियावा का चाहे जब विदा करो, दिन भर मुहूर्त है। देखो, ऐसन है, बियाह गौन मंदिर में कराई दिहू है, अब जाए जाए घरे पूरी पकवान जौन जौन मन कहे सब खाए पी लिहो। कुल सुन नाई चाही, भीतर में कुछ बने के चाही। हाँ हाँ पंडित जी, पूरी सब्जी खीर उर के व्यवस्था करे है। जी, अपना नाई खावा जाए का? हम नाई खाबे, आज हमार बरत नाई हुए। चला जा कियरा से, अब कुल गठियाई दी थाप करती। हाँ, गठियाई दिहो। अरे बपई, अब मौसी औसी का छोड़ के जाए के परी। ना रो बहनी, ना रो। अरे बच्चा ना रो, सबका जाए के रहता एक दिन। ऐसन है, लड़का के तरफ से 1000 रुपया तो लड़का कही सब दियबे फुटकर नाई है, और 200 रुपया तोहरे लोग यही लागे दे डारो, ओकरे बाद हम ऐसे चली तब रो वो। तू तो और पंडित जी जान पर तोहरे बिटिया हइये नहीं है, करेजा फाटत है, उलरत है करेजवा जाने जेकर बहन बिटिया विदा हुआ थी। और 200 रुपया का बात है, पाई वही पंडाले में दे देबा हमहू। देखो बाबू, दोनों ओर से उधार होइ गए। हाँ तो है। जानत हो, जैसे फिल्मिया में होत है, सजावा जाए उठत है फूले उले से स्टेज, वह मेर नहीं सजवा पावत रहे हो, गरीबन घते ठू बेड पर बैठ जाओ। आनन फानन में बियाह भा है तो नाई कोनो इंतजाम कर पाए, नाई देखती हूँ इंतजाम हमार। हमार तो करिया टेढ़ होइ गए, उतने देर तक वहाँ बियाहे में बैठी रहन मंदिर पर, और तोहरे घरे आन तो गठबंधन भय 10 घंटा। हाँ, अच्छा ई बताओ, तोहरे यहाँ भीतर उत्तर कब छुआ जात है, जुरता कि सवा महीना बाद? हम बाबू ई कुल नाई जान पाइब, तनिको भर नाई जान पाइब ई कुल। भीतर छुआइब के का कही जात है? भीतर छुआ का मतलब होत है कि मने बिहाने से तहार माई खनवा बनवावे लगी है कि सवा महीना बाद हमसे? खनवा तो जहाँ तक होई बिहाने से बनावे परी तुहें। अरे बाप रे, बिहाने से मरे के परी। मुँह देखौआ हार दिहन है पर की काने मा है, और धीरे धीरे पूरा जेवर बनवाई, ठीक है, इकट्ठे ना दे पान। सुनत हो, आर्टिफिशियल वाला बेरिया लगा है, आर्टिफिशियल वाला नथनी पहने है, और दोनों का व्यवस्था कर दी हो। जौन कह पाइब तौन धीरे धीरे करबे, जानत हू ड्राइवर मनई है। ई कुल नाई चली, बड़ा कंजूस हो, जानी थे खूब कमात हो तू। अरे तो अब हमार मेहरारू होइ गई, तोहार बियाह होइ गया हमरे साथे, तो हमार मजबूरी तू समझे, तोहार हम समझब। अब जौन कमाए पाइब तौन करबे, खर्चो तो चलाओ कहीं घर का। ये तो कहाँ हम तहार जान ही लागे निकाल ली थे कि बनवाई दियो। यही लागे का बात ना है, कौनो लागे नाहीं बनवाए पाई। जब पैसा रहा करी तब चाहे कुछ बनवाए पाई। ओ देखो, ऐसे कैसे? तो यस जानी तो बियहवे ना करित बाऊ। जब लड़की लड़का देखौवल भय रहा तो वही लागे कह दिए होती कि तुम्हें पूरा जेवर गहना बनवा पड़ी, तो हम बियहवे के नाव ना लीत। बड़ा तुम होशियार हो, कुलच्छनी रहो, कलंकी रहो, ब्याह ना करते हो ना तो रड़ुए रह जाते हो जिंदगी भर। आई के फट से तख्त चढ़ के बैठ गई, पहले अम्मा का हाथ गोड़ दबाए आए होती। ओ देखो, आजे हाथ गोड़ दबावे लागल। अरे अभी बिहान होए दियो, अभी आजे तो आए ना है। अम्मा का नाहीं दबाए तो हमरे दबाए दियो। ओ देखो, आज हाथ गोड़ केहू नाहीं दबाए, बिहान से सबका दबाइबे। बड़ी गब्बर देखात हू तू। कौन कही, तू ही बड़ा सोझ देखात हो। जा देखो हमरे दीदी का दुल्हा केतना सोझ है, होय पइबो बस। हम ही कहाँ तुम्हें लाठी मारित है? तो सोझ बन के रहो, जानियो। तू सोझ बन के रहो, तब रहबाय। हमार कहे के मतलब है, चार बात कहब तो का सुन लेल करो, काने सुनियो, काने निकाल देल करो। और हमहू जब चार बात कहब तो काने सुनियो, काने निकाल देल करो, तब देखो कितना बढ़िया निभई हमरे तोहरे में। बिल्कुल कुछ नहीं, मेहरारू बोले, मर्दन का कुछ नहीं बोले चाहिए, चुपाई मार के अपने काने निकल जाए। बस धीरे धीरे बढ़त चली जाए। समझदार होई ना ते बढ़ी नहीं। हाय रे बाप हो, देखो दिवलिया पर ताको कै बज गए, 1 बज गए। बड़ी गोरहर हयू तू सही, जैसे जान परत है चूना पोत के चली आयू। तुहू तो एकदम लागत हो जैसे रमायणवा में कि अरुण गोविल। सुनो, पहले ही कुल ना निहारो जानो, पहले अपने वीडियो देखा वालन से बताई दियो कि जुगुर छल्ला दीदी का कहानी भुर्रा वाले आरके कार्टून चैनल पर चली। कुल बाऊ, अभी हम केहू ना चीन्हित है ना जानित है, तू ही कह दो तोहरे दीदी की बात हुआ। ये तो उनके लोग के वरिया जैसे ताकब तैसे नथिया बिदिया हिले जाई जानियो। इसे बैठे बैठे बताए दो सबसे कि हमरे जुगुर छल्ला दीदी का स्टोरी भुर्रा वाले चैनल पर चली। ये बतिया हमरे वीडियो देखा वालन से नाई कह पावत हो। अच्छा रुक जा, सबके वरिया ताकी तो तब चीन्ह ली के के देखत है बिड़ौआ। हे, बहुत जने देखत है यार। बताई दो, बताई दो जब बहुत जने देखत है। आप सबका यह बताए थे जुगुर छल्ला दीदी का वीडियो भुर्रा वाले चैनल पर देखे के मिली, काहे से कि दुम्मन, भुर्रा और जुगुर छल्ला दीदी का फैमिली एक्का है। हाँ, परिवारवे एक्का है, यही मारा बिड़ौआ वहीं ठीक आई। बताई दिहन। अरे हमहू सुने न है, बताई दिहो है, बहिर थोरो ना है। लाओ अपन हाथ बढ़ाओ, कक्कन बोही। चुपाई मारो, ऐसन साड़ी पहनावा है, हाथ ना हिली। अब तो हम ही कही लग परी। हाँ तो हिलो, अपने वीडियो देखा वालन से आशीर्वाद मांग लियो। पुहिटा का शादी हमसे होई गहा। अगर आप लोग पुहिटो का बहुत अच्छा परिवार समझत होबो यह चैनल के, तो हमरे दोनों जने के शादी का बधाई दे दिया जाई। हमरे दोनों परानी खूब बढ़िया बढ़िया वीडियो लइका आवा करब, हर दुम्मनों का बियाह होई जाई और मजेदार वीडियो मिली। अब आप लोग हम्मा हमरे पत्नी पुहिटा का बधाई दे दिया जाई, रोज वीडियो में देखे के मिलब। दिहे दिहे बधाई, हम्मे चीन्हा ला कि हम जुगुर छल्ला दीदी के बहिन होई।